भिनहिया से तो तीन मर्तबा होइ चुका लैट्रिन। अब देखो, आज कवन ऐसन हाल भवा है हमार कि दौड़त दौड़त लैट्रिन मा हमार हालत खराब होइगा। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन। बलाए है अम्मा जी, कहूँ तबीयत तो नहीं खराब है? छोटकी दुलहिन, राती से हमार एकदम से हालत खराब होइ गए। तीन मर्तबा हम लेटरिन मा जाए चुकेन है, फिर ऊ पेट गुड़गुड़ात है, कहूँ ई ना हुए धोती मा छूट जाए। हाँ? अम्मा जी, जब तोहार पेट खराब रहे, हगहगी पकड़े रहे, तब तुहें बतावे के चाही। कम से कम हम मूंग के दाल के खिचड़ी बनाई देत, खाए लेतिउ, ओकरे बाद में पेटवा तोहार सही होइ जात। तो बतायु काहे नहीं रहा? छोटकी दुलहिन, अरहर के दाल के खाए से खिचड़ी पेट सही होइ जाई? अम्मा जी, कहीं आपका तबीयत ज्यादा तो नहीं खराब है, हैं? दोनों जेठानी के कुछ कहबे नहीं करतिउ। छोटकी दुलहिन, एक तुही हमें लायकदार पतोह मिली हयू, वही दोनों जनी तो हमार कौनो ख्याले नाई करत ही, अपने अपने मा सब खा के मस्त रहत ही। तो नाई है छोटकी दुलहिन, जब तू कहत हियू तो जाई के अरहर खिचड़ी बनाई दे उरुद छोड़ के, कम से कम हमार पेट सही होइ जाए। जाओ अब जल्दी से तू खिचड़ी बनाई दे छोटकी दुलहिन, अब्बे हमरे धोती मा होइ जाई, तब तक हम जाई थ लेटरिन से निकर के आई थन। ठीक है अम्मा, तू जाओ, हम खिचड़ी बनाई के तैयार करी तहन। अरे बाप, अरे बाप, पेटवा गुड़गुड़ात है, कहीं धोतिये में ना होइ जाए, तहाँ धोतियो खराब होइ जाए। अभी सुबेरे सुबेरे नहाई धोई के तैयार भयन है। जी, जान पाई है। जब से छोटकी पतोह आई है, तब से बूढ़ा हमरन के एकदम से निगाह से नीचे गिराए दिहिन है। खाली वनही के मान जान होत है, खाली वनही के मान जान होत है। ई तो हम देखे हैं मझली कि बूढ़ा हम्मन के मान सम्मान एकदम कम कइ दिहिन है। खाली वही छोटकी पतोह के लइके माला जपत ही, लेकिन देखियो, अंतिम समय पर हमरे ही लोग कामे आइब। अभी नवा नवा ही ना, यही के नाते ज्यादा उनके मान सम्मान होत है। जी, जानती नाई, बूढ़ा के हगहगी पकड़े है। आज भिनहिया से तीन मर्तबा लैट्रिन मा जाए चुकी हैं, चौथे मर्तबा जात रही हैं। छोटकी पतोह से कहिन है खिचड़ी बनावे खातिर। आखिर बताओ, हमरे वन के पतोह नाई हुई, हमरे पचन से नाई कहे के जानत ही, लेकिन नाई, वनही के मान सम्मान होत है, वनही के जवन कुछ कहे के रहत है कहत ही, हमरन से कुछ नाई कहत ही। छोटकी, हमरे दिमाग में एक आइडिया आवा है। ऊ कवन आइडिया जीजी? कहीं छोटकी के मारे के प्लान तो नाई बनाए हियो? अरे नाही रे मझली, ऐसन कहाँ होइ सकत है? सोचेन है कि बूढ़ा खरती खिचड़ी बनावत ही छोटकी, तो चल के ओम्हे पैकेट भर नमक मिलाए दिया जाता है, तब देखो छोटकी के कितना मान सम्मान होत है। हाँ जीजी, ई तो सही बात है। चलो चल के नमक मिलाए दिया जाए। अरे छोटकी दुलहिन, खाना तो सुबेरे होइ गए रहा, तो फिर केकरे खातिर खाना बनावत हियो? हाँ, हाँ, छोटकी दुलहिन, मझली तो सही कहत ही, सुबेरे खाना तैयार होइ गए रहा बनाई के, तो फिर खाना केका खातिर बनत है? बड़की जीजी, बूढ़ा के तब पेट खरारी पकड़े है, उनके हगहगी धरे है, घूम घूम लेटरिन मा हगे जाते ही। हमसे कहिन कि छोटकी दुलहिन, अरहर उड़द के दाल मिलाए के खिचड़ी बनाए दियो, कम से कम हमार पेट टिक जाए। तो वह हम सोचेन नहा कि नाई है खिचड़ी बनाए दी तो पेट सही हो जाई। लेकिन छोटकी दुलहिन, जाओ देख के आओ बूढ़ा लेटरिन से आई निकर के कि नाई आई ही। ए मझली, नमक के पैकेट लेके आओ, आज इनके हम सारा मजा निकाल लेब। बहुत मानत ही कि हमार छोटकी पतोह, छोटकी पतोह, जितना छोटकी पतोह के मान जान किहे ही, हमरे पसंद के कौनो माने जाने नाई है, तो आज सारा मान जान निकर जाई इनके। लेओ जीजी, नमक के पैकेट ले आएन है, पूरा नमक मिलाए दियो। खिचड़ी खइहें कि तो याद करिहें। ला दे नमकवा के पैकेटिया हमें। नाही जीजी, तू पकड़ो, हम भदेलिया उतार के निचवा धई रही थन। ओहो, अरे माई रे दादा, हमार हथवा तो जरी गए। जीजी, भदेली तो हम नाई उतार पाइब, हाथ हमार जरी गए। नमक तू ही डाल दियो। ले पकड़ नमक के पैकेट, हम बाहर होई थन, ओकरे बाद में नमक पकड़ाओ हमें। पूरा नमक हम खिचड़ी मा मिला देई थन। ला दे नमक के पैकेट, खायो बूढ़ा खिचड़ी। आज पूरा नमक मिला देई थन खिचड़ी में तोहरे। जीजी, जल्दी मिलायो, हम देखा करी तहन केहू आवे तो ना। खला खला ये बूढ़ा खिचड़ी गरम, खला खला, खला खला ये बूढ़ा खिचड़ी गरम, खला खला, तोहर छोटकी पतोहिया बनाई नरम, खला खला, खला खला ये बूढ़ा खिचड़ी गरम, खला खला। जीजी, चलो भागो यहाँ से, कहूँ आई ना जाए अब्बे छोटकी पतोहिया। अरे मझली, बूढ़ा तो बड़े शौक से खात ही, का नोनवा नाई परा रहा? अरे जीजी, तू ही तो छोड़ी रहा पूरे पैकेटिया के नमकवा, तब नुनवा नाई ज्यादा भवा। अरे बूढ़ा, ई तू काव खात हयू? छोटकी पतोह हमार खिचड़ी बनाई के दिहिस है, उड़द का दाल छोड़ के, वह खाइत हन, और का होई? लेकिन हमरे सब तो पूरे पैकेटिया नमकवा मिलाए रहेन, तो बूढ़ा कैसे आखिर खात हईं? अरे दीदी, तोहरे ही पसंद चालाक हयू। हमें पठाई दिहू कि जाओ बूढ़ा के देखि आओ, बूढ़ा कहाँ गई हैं। ओकरे बाद में पूरा पैकेट के नमक मिलाए दिहे हयू। हम बूढ़ा खातिर मूंग के दाल के खिचड़ी बनाएन है, ठीक है? उड़द के दाल में नमक मिला दिहू, तो ओमे कौन उ है? तोहरे ही जन चालाक हयू। अरे मोरी बप्पा, मर गई मैं, मर गई हूँ। तोहरे पसंद के काव लागत है कि बूढ़ा के हगहगी पकड़े है, वह घूम घूम के लेटरिन में हग्गे जात ही, तो का उन्हें खिचड़ी बनाए के नाई देबे? हाँ? यह सबे तोहरे पसंद करत ही?